करे मोटकी, तंची ध्यान से देख ले, कुछ कमी बेसी न होए पावे। जानत है, अजिया सास तोर अजिया ससुर बहुत चटकोरा रहे खाए पिए मा। अरे बूढ़ा, तोहरे घर में चटकोरे तो रहे, सबके तो 10 हाथ के जीभ बा खाए के खातिर। हमरे तीन देवरान जेठान है, जो सादा बोदा जौने पाई थे तौने खाए पी के बगल होइ जाई थे। अच्छा, हमार नानी लोग, चला चुपाई मार के मनाए तनाए लिए जा, और ज्यादा तीन पाँच करे काम नाहीं है। कनो तू रोज पुआ पकौड़ी छान छान नाहीं खियउतू हमरे सबहिन का। अब बूढ़ा ऐसन कहा तू जैसे कुछ आँखिन देखे के नाहीं पाए हऊ तू, हमरे सब हकाए तरसाए ले है तू तोरे सबहिन का। चाहे बड़के जिज्जी, चल जल्दी से पूजा पाठ कर ला भाई, भूख लागत है हमरे तो। ए मोटकनो, तुमसे क्यों न जाए पाए? ए हमार सास, ए हमार परपजिया सास, ए हमार अजिया सास, ए हमरे सास का सास, ए हमार अजिया ससुर, ए हमार परपजिया ससुर, ए हमरे सास का ससुर। करे रे आशीर्वाद दिया जा हमार ऐसे बाली फुलवारी बना रहे, लड़के बच्चा पर परानी सब हमेशा सुखी रहे। ए पुरखा पुरनिया, तंचा हमरे लड़कन बच्चन का पतोहियन का अकिल बुद्धि देत जाते, कुल बड़ी बकलोल होई गए हैं, का करबे करी, हर का बर्जा कुछ मनबे नहीं करती। ए सासू अम्मा, इतना जोर से ना मनाए दनाए डारा कि पुरखा पुरनिया फिर से लौट के आई जाए। सुने है, बहुत मनाए दनाए से पुरखा पुरनिया फिर वापस आई जात है। सबका तो कुछ ना है, तोहरे अगति होए बूढ़ा। ए काहे नाई रे, तोहने हथवा जोड़ के मनाई दनाई लिए जाते, पुरखा पुरनिया का है। बैठे ताई नाई बला रहे हैं तोरे सब का, आए के चौधराइन बनी बने बैठत जा सब। मनई सुबीते मनावत दनावत है। हे पुरखा पुरनिया, सबका फूल माला, आपन जोन हमरे जुरा आटा बा, आपन तुलसी पत्र आपन चढ़ाए है, ई सब आपन खात पियत जाओ, लोटा में पानी धरा बाटे ओका पियत जाओ, सब जुड़ात जाओ, जैसे अपना जुड़ाओ वैसे जहाँ है सरगे वहीं हम, वहाँ से हमरे लड़कन बच्चन का सबका जुड़वाओ। हो सासू अम्मा, जब वह सबही मरी वराई गा है तब कैसे आशीर्वादवा देइहैं हमरे सबहिन का? ते टोक दिहिस, मिनहा कई देहे है 72 अब दाँव एने का कि पूजा पाठ करत कि टोके के नाई चाही केहू का। हमार पुरखा पुरनिया सब नाराज होइ जइहैं, वही खातिर मटकी लागी बा। मोटका नाव गदहिया, अब्बे पुरखा पुरनिया अइहैं ना, जब उनका मनउबू दनउबू करिया रे तो। अरे सासू अम्मा, बड़के जिज्जी कैसे मनइहैं दनइहैं? वो इनका शरीरिया देखत हऊ कैसे फूली है गुब्बारा यस, निहुरी ना पावत है तो कैसे झुक के मनावे दनावे। तो ये छोटकी देखत तो है, यही हमार कुल करम होई जाता है। कैसे कैसे तुम हाथ वाथ जोड़े है पुरखा पुरनिया से, अब का करबे करी कि तो लोट जाई यही। नहीं हमार जिज्जी, तुम लोटा ना, लोटा वैसे मनाई दनाई ला। ये पुरखा पुरनिया, नानी परनानी, सास वृद्धा सास, अजिया सास, फुफेरी सास, ननियरी सास, ससुर पर ससुर, अजिया ससुर, पित्ता ससुर, जे केहू है, सब नीके नीके रहत जा, हमरे सबका जुड़वावत जा। जय हो पितर बाबा महाराज की। ए सासू अम्मा, ढंग से मनाए दनाए दे आपन, का करे ना एकतावा जाता है। अरे अब तो हमार बीत बिताई गे रे, अब तोहने का सीखे के चाही। अरे सब का सीखी सासू अम्मा, और सबसे बड़ी बड़कवा घर में नहीं बड़की जीजी है, इन्हीं आपन सीखे पढ़े कुल। और का बड़की जीजी के आज हमरे सब का पूजा पाठ करबे। बड़का घर में जे बड़ा बड़का है तो सुनी थे उहे कुल पूजा पाठ करत है, तो बड़की जीजी आपन सीखे पढ़े कुल बढ़िया से ढंग से। अरे मोटकी, इन्हने तो सही कहत यहाँ, तंची तो बढ़िया से मनाओ दनाओ पितरन का, और सीख ले ढंग का पूजा पाठ करब। हम न रहब तो हमरे न रहब तो तहिन का करे के परे पूजा पाठ कुल। आवा हो अजिया बुढ़ऊ, आवा अजिया बूढ़ा। आवा हो अजिया बुढ़ऊ, आवा अजिया बूढ़ा। निक निक आइटम बनौले बानी, आई के सब खाला। निक निक आइटम बनौले बानी, आई के सब खाला। ओहो सासू अम्मा, कब से मनावा दनावा जाते है, अबहीं तक कौनो पुरखा पुरनिया देखाबे नहीं के है। हाँ रे मोटकी, कहत तो सही है। अरे देख, कौनो गलती वलती तो नहीं होई गवा है? पता तो लागत है बड़की जिज्जी, कौनो मिस्टेक होई गवाटे। बड़की जिज्जी, तबई देखा के पुरखा पुरनिया आवत ना है खाए। घबराए के कौनो बात नाई न रे मोटकी। अरे जब खबवा के उ सुगंधिया जाए उनके सबके नकुरवा तक सुंघिए तबे तो जनिए कि हाँ हमारा पूजा पाठ होई गवा है और चढ़ाए बजाए उठा है, चली अब खाई पी। हमका तो लागत है सासू अम्मा कि अपने सबका रिश्तेदारन का अपन बटोरत ओटोरत होइहैं। हाँ, बिना नात रिश्तेदार के लिए कैसे सब आवत जइहैं खाए पिए? हमको लागत है ललका जिज्जी, और परपजिया बूढ़ा उढ़ा जौन ही अपने सखी सहेलर का अपन बटोरत होइहैं, बलावत ओलावत होइहैं। सासू अम्मा, जब सबके गोल इकट्ठा होए, हमका लागत है तबे सब अइहैं खाए पिए। अरे मोटकी, बहुत बेर होइ गे चढ़ाए बजाए, अबहीं तक केउ देखाए नाय पड़त है। कहाँ चला गए? कहूँ रिसियाए उसियाए तो नाय गए? सासू अम्मा, का होत है पुरखा पुरनिया का रिसियाने? ए जुल्फा हो, तू नाई जनतू का होत है पुरखा पुरनिया का रिसियाने? ए लग्गी बाँस नाई लागै देते, लग्गी बाँस। एक ना एक बिघन हर काम मा डरबै करत है अड़चन। काम काज पूरा नाई होए पावत बिना पितर उत्तर के आशीर्वाद के। अच्छा सासू अम्मा, कैसे मालूम चलत है कि अजिया सास के हई और परपजिया सास के हई और ओनहू का अजिया सास के हई और जो है बिद्धा सास के हई और अजिया बाबा के हई, परपजिया बाबा के हई, सब पितर के कैसे पहचान मिलत है? कहत है रे, दखिनाही, आज तक तो हम देखे ना है पितरन का, कैसे कौने बरन का होत है। सकत बोलत ओलत हुए तो वही से मनई आपन पहचान लेत हुए कि के के हुए। ए नानी लोगन, ई ना कि चुपाई मार के मनावे दनावे, परपंच करे बैठत ही जहाँ बैठत ही तीनों जनी। मनाए दनाए तो लेहन बूढ़ा, जब केउ देखाई ना पड़त है तो का मनाई दनाई अब। हो सकत उनके सबका पेट भर गए हुए, कहूँ और खाई पी लिए हुए। हाँ? अरे बड़की नानी, दूसरे खिया खाए पिए नाई जाते, आज अपने घरे आवत है सब खाए पिए। यही के मारा तो मनई आइटम साइटम कुल ढेर कुल्ले बनवावत चनवावत है। अरे मोटकी, खाना वाना बनावे में कौनो गड़बड़ी तो नाई करे है तोन्हने? सासू अम्मा, हमरी जान में तो कौनो गड़बड़ी नाई करे है। हाँ, ई बात अलग के हुए, अगर केउ पहले चीख चाख लिहे हुए तो। अरे मोटकी, कहूँ तहिन तो नाई चीख ऊख लिहे है खबवा बनाई के? कहिए रहन ना कि पहले अगियार अगियार होए, चढ़ाए बजाई जाए, तब वही लागे केउ खाए पिए। ई ना भुक्खड़ है हमरे घर मा, तहिन चीखे चाखे होबे। हमका तो इहे लागत है, तबे सब पितरे देख गुस्साई गए आज। ए नाही सासू अम्मा, हमार विश्वास करा, हम कुछु नाई चीखे है, राम जाने सासू अम्मा। बूढ़ा तब आवे का, हमरा तीन जनी तो रहन खनवा पियनवा बनवे में। अगर बड़की जिज्जी खाई होती तो हमरे सबही न देखे होइत, केउ नाई खाइस एक्को तिरिन। कि हमार कलुआ रोवतो रहा है भूख के मारा। मुला ओका एक पाकिट बिस्कुट दई के और बगदाई हम कहन, "भैया 2 मिनट रुकी जा, अब्बे चढ़ाए बजाए उठे पुरखा पुरनिया का, तो वही लागे मिले खाब पानी।" आखिर तब काहे पुरखवे ना आवत हैं खाए? बतावा भैया, हम 10 रुपया मांगी त 5 रुपया मांगी त हमका नाई मिलत हमरे घर से। और इतना कुल्ले डेयरी मिल्क के चॉकलेट चढ़ावा जात बा पुरखा पुरनिया का। लावा अब्बे से इनके सबका नीक का उल्लू आज कल्लू बनाई है। हाँ नाही तो चॉकलेट मन कहत बा लइके और भाग ले फुर्र से। सब दू चार 10 दिन के तो हमार काम बनि गवा। उनो खाब और फुलगेनवा खियाब चॉकलेट बढ़िया। फुलगेना तो चॉकलेट खाए के खुशम खुश होइ जइहैं आज। हो सासू अम्मा, अपने बूढ़ा बुढ़ऊ का पानी दाना खाब पियब दियती रहू कि नाय जब जिंदा रहे तो? हो सकत तब्बे रिसियाई गए हुए। अरे घुंघटाहौ भतार काटो, तू बहुत देखे रहू हमरे बूढ़ा बुढ़ऊ का। अरे वह एक दाव कहत रहे, हम चार दाव खाब पानी वनका ताई ले लेके दौड़त रहन है। अरे सबकी नाय नाय रहन है कि गोहरावत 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 दोपहर होइ जाए, सुनाबे न करे तोहरे सबके। ये तब काहे नाय आवत है केउ खाए पिए? ई नाय सब जनी आँखी आँखी मून के हाथ जोड़ के आपन छिमा उमा मांगत जाए। तब बैठी परपंचा करती है सब जनी। हमका तो लागत है दखिनाही कि बूढ़ा अपने सास ससुर का भूजे होइहैं जियते, तब वे नाय आवत हैं। हाँ, मरे के बाद छप्पन भोग चढ़ावे बैठी हैं। ललका जिज्जी, बोला ना, अबे बुढ़िया लाख लाख से गारी दे यही। जनबे करत हो उनका आदत, कहूँ ना छोड़ती अपने सबहिन का। सुन ले तो बुढ़िया, तोहने का हम कौनो आशीर्वाद न देबे। ऐसे तोहने हमरे नाती का बहुत सतावा थे, बहुत सतावा थे तोहने। कोई कहा क्यों ना सुनते, ओके अपने घरे से मारी मारी भगाई देथे तोहने, न सुबीते खाब देबे न पानी। ए पितर देवता, हम कवन गलती करे है जौन ऐसन सजा दियत है? ए बूढ़ा, तू कम नाई हऊ, तू रोज घरे घरे बैठ के अपने पतोहन का बुराई करा थू। हमरे सब जियत रहेन है तो हमरे सब का भूज लिहू, सुबह ते न खाब दिहू न कहियो पानी दिहियो। मन से तू झगड़ा कई के, सास से झगड़ा कई के भागी जात रहू नैहरे झोला झंडी लई के बूढ़ा। बैठी हऊ पितरन का मनावे, पितर लोग कुछ न सुनिहे तोहरे सबके। कहो बड़की जीजी, कुछ सुनत हऊ कि हमही सुमरे कनवा बाजत है? अरे नाही रे छोटकी, हमहू तो सुनत हई। पता नहीं बूढ़ा अखिया खोले कि नाय। सोचत हई अब अखिया खोल देई, बूढ़ा लाख लाख से गारी देइहैं तब अखिया नाय खोल पावत हई। मुला मना खात है अखिया खोल के देखी तो पितर आई के बोलत है का। अरे लोला लाल के नानी, आँख खोले के जरूरत नहीं ना, चुप्पे चाप मार के सब जनी बैठी रहत जाओ। अच्छा हे पितर देवता, जौन कुछ गलती करे होई ओका क्षमा कई दियो प्रभु। अब लड़िका बच्चा है, इनके सामने हमार इज्जत ना उतारा। ए बूढ़ा, अगर तू कसम खा कि रोज कलुआ का 10 रुपया देबू और जितना बात कलुआ कहे उतना सब मानत जाबू, कलुआ के आदर सत्कार करबू, तब तोहरे ऊपर हम खुश होई जाब। अरे हमहिन हई कलुआ के रूप मा आ हई तोहरे घर मा। हाँ? ला भैया, हमार काम तो बन गए। अब कल्ले उठाई चॉकलेट और खसक ले यहाँ से। का रे मोटकनी, देखत है कौनो पितर देवता उते ना है आज। खबवा ऐसे लागत बा परा रहे कुकुर बिलार खाए का। सासू अम्मा, हमका तो लागत है कौनो भूल चूक होई गवा है और अपने सबके समझ में नाई आवत है। सासू अम्मा, और काव काव खात रहे अपन पुरखा पुरनिया? देखा तो कौनो चीज छूट नाई गवा है चढ़ावे बजावे का। ए बड़की जीजी, हमका तो लागत है पुरखा पुरनिया दारू गांजा सुरती तमाकू तो खाते रहा होइहैं, उ कुल तो बूढ़ा चढ़ाए ना है, तो कहाँ से पुरखा पुरनिया अइहैं खा पानी खाए? हाँ तब और का बड़की जीजी, आखिर खबवा खाए के बाद दारू पियत होइहैं, अपना सुरती तमाकू खात होइहैं, हमें लागत है तब्बे तब्बे ना आवत है क्या। अब बूढ़ा ओका कुल का रुपया पैसा बचावे के मारे लउबे ना की खरीद के। अरे हाँ नानी लोग, तोहरे सबका हमसे ज्यादा जानकारी होई गवा। अरे मोटकी लाए के धरे हई वही झोलवा में टांगे हई दलनिया में है। जाओ, एक बोतल दारू बाय और एक बंडल सुरती बाय और एक बंडल काव कहात है सिगरेटवा बाटे, बीड़िया जौन पियत रहे हमरे बुढ़ऊ। कुल ला हई रे लाए के चढ़ाई दे, तब्बे तो हमका लागत है कि ना आवत है क्यों। ए पुरखा पुरनिया महाराज, गलती भई गई, भुलाए भटक जाई थे बुढ़ापा में, जनबे करत है सब, काव करबे करी। अब देखा यार, तोहार दारू वारू चढ़ाई उठी बाटे, बीड़ी उड़ी कुल, अब आवत जा अपन भोजन पानी करत जा सब सुबीते। बूढ़ा तो ब्रांडेड दारू लेके आ हैं, अब बुढ़ऊ इतनी ब्रांडेड थोड़ो पियत रहा होइहैं, अब वह 10 रुपया के पोटली वाली पियत रहा होइहैं। अरे तो का भई ये ब्रांडेड सरांडेड, जौन दुकनिया पे हमका मिली उहे उठाए लाएन हम। और कहाँ जाई हम ब्रांडेड सरांडेड हेरे? ए सासू अम्मा देखत हियो, सब खुश होई गए, खुश एकदम दरुइया और बिड़िया देखत है। देखा कैसे आए के गुबुर गुबुर खाई लियत है। हाँ तो रे मोटकी, उहे तो हमका लगता ही रहा कुछ भूलत बिसरत बाय, समझ ही ना आवत रहा कि काऊ मिस्टेक होता है। देखा पुरखा पुरनिया खुश होई गए बढ़िया, जहाँ बीड़ी और दारू देखे। दारू तो हमरे बाबा का जीव रहा जीव, और बूढ़ा हमरे कहियो कहियो मारी लेत रही दू दू ढक्कन। उन्हें दिन बहिनी बूढ़ा हमरे दुई ढक्कन मारे रहे ना, वह दिन बहुत सुबीते रहती रही, न ज्यादा बोले न गरियावे, जौन दे दा अपन खाए पी ले चुप मार के अपन सोई जाती रही। तब्बे तो बूढ़ा तू इतनी मनी बढ़ होई गऊ अपने मन के।